कहा हमार जीजी, कहाँ जवाई हुअत बाटे? ए जीजी, अइसन ना कह्या कि तोहरा कपारी पे आई थे, काहे कि तोहारी नंद इहे बोले रही हम्मे। देखा फुलगेना के अम्मा, हमार नंद तुहे का कहिस, का नाई कहिस, हमार नंद जाने, हमें नाई जानी के बाटे, जानियो, हम जहाँ जाए के है और जहाँ नाई जाए के है, वसे तुहे कौनो लेना देना नाई बाटे। तू अपने रही जाओ, हमें अपने रही जाए दियो, जानियो, सबका सीधी बात। अगर सही बात बोली जीजी, तो तोहरे घर वालन का ना बात करे के तहजीब तरीका ना है, संस्कार नाव का चीज ना है तोहरे लोगन के अंदर ही। अवही में कि तू एक ठो हुआ। ए हमार जीजी, ललका जीजी, आपन बिटिया तोहरे घरे पठाया हन, तो एके मतलब ई ना हमरे बिटिया पर राज करबू। कहिया ना कहिया अपने बिटिया का हम वापिस लेब, चाहे कानून का सहारा हमें लेके पड़े। हाँ, अभी हमरे बिटिया के उमर ही का है, अब तो तोहारे दोनों जवनी रही घर का देवरानी का सौतनी चली गई, त अब हमरे बिटिया के आजाद करे के पारी तोहरे लोगन का, का कहती हो? कौने मुँह लगा के हमसे बोलत बतुआती हो? हटा रही मैं कि हटा, हमें जाए दो, जानो, जवन काम करे आए हो, तवन करो। हाँ, नहीं त बहिनी मारी दिमाग हमार चाट बैठत है गाँव के मनई। यहाँ गाँव के मनई इतना नीक है, तुहैं का मालूम है? सबेरे सबेरे चार कौड़ा बरा रहती है तोहरे अड़ोसन पड़ोसन में, आ जतना मेहरारू है आया बैठी रहती हैं। आ तोहरे ही घर का बुराई चलत बाटे, हम कान खोल के सुनी थी हरुआ खाती। आ ई नाई है कि एक्के कौड़ा पर बैठी थी, हमहू चारो पाँचो कौड़ा पर घूम घूम बैठी थी यही ठंडी महीना। इहे सुनी थी कि तोहरे घर का माहौल जवन है बहुत खराब है समय है। जवन तोहरे घर का है ना, पैसा कौड़ी हई हऊ जवन रही हन, बहुत तोहरे लोग लाचार होई गए हो, गरीब होई गए हो, तो 2-4 रुपये के जरूरत ही पड़ी तो हमें बतायो। हाँ, अगर कौनो चीज घटा, नमक घटा, शक्कर घटा, मरचा घटा, तो हमरे घरे आयो। हम ना देबै तो हमारी गलती, नाई रही तो नाई देबै, लेकिन रही तब मना कई देबै, टेंशन लिहौ ना। अब होती है बारी बारी, सबके घर का स्थिति खराब होती है। जैसे हमरे रहा वही परसों पहिले, तो आज तोहरे होई का। परसों पहिले नहीं, बरसों पहिले। और हाँ, तोहरे ही लोगी ना, हमन से ऊंच नाई उठ पाइबू, कबो ऊपर ही नाई जा पाइबू। हमन का चाहे जेवर चोरी हो जाए, चाहे गहना। हाँ, उ तो हमहू जानी थे ललका जीजी, घुमची पिछवाड़ा जेरी जा, घुमची अपने रंग में बाउल। तोहरे लोगन का ना खाली जेवर गहना ना चोरी हो जाए, घर दुआर चोरी हो जाए, खेतवा चोरी हो जाए, तब तोहरे लोगन का अकड़ी नाई जाई। बड़ी अकड़ी हौ घरे भारी। हे हमार ललका जीजी, काहे शरमाए के भागत है ललका जीजी? सुने हन तोहारी जवन देवरान है दखिनहा दारू पी के गाँव भरे में तांडव किही। त ये पर तू का कहे चाहती हो ललका जीजी? इहे जवन हाथ देखावत यह हाथ ना, हाथ के साथे साथे तोहार दतवन तोड़ दिहन तब कहो। हमरे घर का बात हुआ, हमरे घर का मामला हुआ, मैटर हुआ, तो हमरे घर का मनई तकिहैं। आइली बाइली के ना हमरे घर में घुसपैठ करे का जरूरत ही नाई बाटे। हमरे घर का मनई का करत है, का सुनती है, उ घर का मनई जनिहैं। हाँ, जेकर राम रखै ओकर का बिगाड़ी कौनो कसैया। तोहरे घतन ना अत्याचारी मेहरारू हमरे घर से दूरे रहे, तनी के बड़बोली तो हइये हऊ, ऊपर से चुगलहिनी है, आ ऊपर से करकचही तो हइये हऊ। हे जीजी, हे ललका जीजी, अगर 1 रुपया के जरूरत होई जीजी, 2-4 रुपया के तमाकू अमाकू खाए के होई, गुटखा खाए के होई, आसकी खाए के होई, तो हमें बताई दियो ना जीजी, हमरा बाटै रुपया, हम दई देबै तुहें, चाहे दुई ठो आसकी खवावे के बात ये, हम पीछे नहीं हटब। तुहें का लागत बाटे हम गुटखा खाई के हो, हम आसकी खाई के बाटे, तमाकू हम खाई के बाटे, हाँ? अपने घतन तुम माने बड़ समझ लियो हमहू के। चली जा फुलगेना के अम्मा, ना ती पटक पटक मारब, हमरे रिस बहुत जोरी लाग है। अरे रिस लाग बाटे तो आपन रिस अपने लगे रखबू कि हमें देखाइबू? तोहार गुस्सा देखे कहीं ना हमें कौनो शौक ही नहीं बाटे जीजी। जाती बाटियो, जाती है तो जात जात हमारी एक बात गांठ बांध के चली जाओ। हम अपने फुलगेना के आने आइब 2-4 दिन में। अगर हमरे फुलगेना के हमरे साथे नहीं विदा की हन तो पुलिस लेके आइब, पुलिस दोबारा जाए आइब। हाँ, नहीं तो तोहरे घर का मैटर हुआ, तोहरे लोग ही जाना, भीख मांगतन लोग। अरे तो आवे वाला दिन बताई, आवे वाला टाइम बताई कि भीख मांगता क्या है, भीख मांगतिन क्या है। आय आय हमारे मुहारा दुआरा छेके रहती हैं मांगतिनिया लोग, अब आज घड़ी हमन का मजाक उड़ावती हैं, उड़ाई लो। केतना मजाक उड़ाई, उड़ाई लियो। हाँ जीजी, सही कहती है, जाओ तू जाओ, कहाँ नहीं बाटा गधा होके दिन आवत है, क्या जाने कब तोहरा दिन आई जाए मजाक उड़ावे के। ला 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 ला, ला ला ला। अब तुम नहीं भला भाई। चुपाई मारी का दुहाई लो, दुहाई, अब्बा यान खाई लिया, अब्बा यान आज तू खाई ली है। अरे जा, मने दूध दुहे चक्करी में, अपने दुखी के चक्करी में हमें भुलाई गए कि तू तो चौवा चांगर हुआ, तो अनाज ना, तू घास भूसा खाती हो, खाई लो, खाई लो, घसिया खाई लो, लेकिन तनिक थिर थपने से खा, हमें दूधवा दुई लिया दिया। घरे भर तो हमें परेशान करे रहती है, तू हमें परेशान कियो तू। हाँ, मुझे दर्द नीक रहा घर के मनई, त घर ही तक सीमित है। बहरवा हमरे संगरिया का होत है, केउ नाई जाई देखत। आज कइन के लोग कहत हैं, "अरे दखिनहा, तू जवन करबू हम साथा दियब," लेकिन बिहान के अब हमरे ऊपर मुसीबतवा आई कउनो, त इनके लोग ना अइसन भगिहैं उल्टा मुँह, जैसे लागी कि आफतवा हमरे मुड़वा पे ना आया है, बल्कि इनके लोगन के मुड़वा पे आया है। ई जौन हमार जीजी है, बहिनी लोग, भैया लोग, नीक है। आप सबका गलतफहमी है कि वह नीक है। वनिका केतना रद्द मेहरारू हम कहूँ देखे नाई रहे। जब तोहार जेवर गहना चोरी होइगा त जा बम्बई, जा उन्हन का पकड़ा। बम्बई जाए के बजाय तू नकली पहिन पहिन गाँव भर में घूमबू त गाँव भर के मनई ताना मारबई करिहैं। चला कउनो बात ही नाई, कहा नाई बाटा, जेकरे जतना दिमाग होत है मनई वतना ऊपर उड़ती है। हमरा जीजू के दिमाग बाटा, लेकिन ई कहाँ? घुटनवा में, घुटनवा में। अरे हमार दखिनाई, तोका कैसे मालूम कि हमार घुटनवा में बाटा दिमगवा? अरे दखिनाई, तोका लागत है डॉक्टरई के पढ़ाई करे के चाही, आ बड़की डॉक्टर बन जाए चाही, जेका डीन कहत हैं, डीन। हाँ जा हमार बड़की जीजी, हम तोहार बेइज्जती करी था, ऊपर से तू वाह वाह करत हो, तुम्हें तो हमें गरियावे के चाही, तू गरियावत काहे नहीं हो? अब देखा ही है, मरा हुआ मनई का मारा है, ई तो बेवकूफी हुई ना, हमार दखिनहा। मतलब कि तोहार मतलब है कि हम मरी गा हन, मरी। तो लौती नहीं, लौती नहीं, हमार अंतिम क्रिया कइ दो तोरे लोग। अर्थी वर्थी हमार सजौती नहीं, काहे हमसे दूध दुहावती हो, हाँ? तोहरे लोगी ना जीजी लोग, हमारे साथी कम, हमरे लिए मुसीबत ढेर बनी बैठी है। ऐसन बात ही नाई है हमार दखिनहा, तू जवन सोचत हो गलत सोचत हो। ये दखिनहा, तुहे मालूम बाटा, गांव भर में जौन हल्ला हुआ थी, हम नकली पहनी थी, नकली जेवर गहना पहनी थी, गांव वाले कयाई का सोनार बोलाई का जचुआवत है हमार जेवर गहना कि नकली वा कि असली हुआ। ये जीजी, जब तू जानत हो कि जेवर गहना चोरी होइगा तो कौन जरूरी पहने नकली वकली? हाँ? जब तोहरे असली रहता तब पहिनियो नहीं, अब नकली पहिन पहिन तू देखइबू त इहा कहिया गौवा वाले। लागत ही है, लागत ही है चोरी भा नकली पहिनती ही। ये हमार माई हम यह नाते पहिनत रहन ताकि गौवा वाले ई ना कहें कि चोरी भा है। कहें कि हाँ, हाँ, जेवरवा बाटा। अरे तो हाँ जीजी, 19-20 का फर्क ही नहीं है नकली और असली में, आसमान या जमीन का फर्क बाटा है। त तू नकली पहिन के गाँव में घूमबू त गाँव वाले मजाक ही ना उड़इहैं। ये भौजाई, भौजाई हा, सुनम का आवत बाटा कि तू हमरे लड़कन का मना करत हिया दूध पिए से? काहे मना करत हिया? तोहारी बाप गैया लाके दई के गए हैं, हैं? हमारे बाप खरीदे हैं, मुनी राम खरीदे हैं, तो हमरे लड़कन का दूध पिए से मना ना किया, जानियो? तोहारी बाप लाके रखे हैं, चलो ठीक ही है, लेकिन ई राखे नहीं मरदई है, खवावे पियाए मरदई है, आ दूध दुहे मरदई है। तोहरे लोग घरा बैठा बैठा खाली नामू नामू मुँह चलावत हिया, और कुछ चलावत हिया, हैं? चलावत ही है ना दखिना, चलावत ही है। जबान ही जवन पाँच हाथ के बाटा है, जबान का का भुलाई गो, जबान तो चलावत ही है, जिभिया तो है, और कुछ है निकल गनी के। हाँ, तो तोहरे लोग ना नासुकरी तो बाटे भगवान का, जहाँ हमें भगवान जीभ दिया पाँच हाथ का, तो हम जीभ चलाइब। आ तोहरे लोग जब मारे कुल दिमाग है तोहरे लोगन का, तो अपन अपन दिमाग ही चलावा। हाँ, नहीं बाटा, दिमाग एक जगह भूसा बाटा का तोहरे लोगन का। ए जीजी, राही में फुलगेना के अम्मा मिली रही, कहत ही हमरे बिटिया का चुपाई मार के लाके हमरे घरे कइ जा, ना तोहरे लोगन का हम इज्जत बनाई दिया भाई। अच्छा तो ता काउ कहे, तो का नहीं कहे कि रे ललकनी कि अगर अपने बिटिया के चाही तो हमरे घरे आवा, हमरे बड़की जीजी से बात करा। का बताई हमार जीजी, गांव भरे मोहल्ला बाटा है कि हमन का जेवर चोरी होई गया, नकली जेवर का हल्ला है, इतना गाँव वाले हमन का मजाक उड़ावत हैं, कौड़ा बैठे बैठ कौड़ा तपिहैं, ऊपर से हमन का मजाक उड़इहैं। अरे उ कहत नहीं है, लेटेस्ट न्यूज बनी गा है, तो वह बनी गा हमार जीजी, गाँव भरे के मनई ना सब घूर घूर तकिहैं। आओ जाओ गौवा में कि कौनो सामान आने चले जा दुकनिया पे, तो ऐसा घूरिहैं जैसा लागत है खचकुचवा हुआ, पलकिया नहीं झपकावत है जीजी, पलकिया। हमार तो कबो कबो मना कहत है जीजी, मिर्चा वाला पानी ले जा, ले जा, अखिया में छिड़क दी, वही लागे आँख वाँख फूट जाए। ये नहीं तब, नहीं, नहीं ललका ना, इतने बात ही कितना बड़ा सजा ही बहुत ज्यादा हो जाई बहिनी। ये दखिनाही, दखिनाही, रहाई दियो, रहाई दो, अब ना दुहा, एक बाल्टी दुही उठाओ तू। हे भौजाई, और एक बात और कहे के रहा, तोहरे लोगन के कारण ही ना, ये हमारी भौजी जवानी है, मारे के सिखाई दिया गैया के, खुरपियटा ती मारे दौड़त है मारे। सोचो, कब हमन लड़के आए गए गैया के लगा, और गैया मार दिस हमरे लड़कन का, त का होई तोहरे लोगन बताओ, का होई? दूध त पियावत ही तोहर गैया, लेकिन कहीं हमरे लड़कन का खून निकाल लिस त का होई? ये हमरे गाय के बारे में अगर गलत सलत बोलियो ना, त जानी जाई, जानी तार बोबन फोड़ दिया बाई। इतनी थिरथपन से खड़ी रहती हमार गैया, इन्हें मारत ही, इनका लड़कन का मारत ही है। क्या मारत है रे पतोहिया, क्या मारत है? करे मोटकी पतोहिया, ते मारत है का पीछे से घुघुटाई का? जा सासू अम्मा, हम काहे मारब अपने घुघुटाई का? हम नाई मारी थे, वो तार बिटिया कहती है कि अगर ई गैया कब मार के हमरे लड़कन का खून निकाल ली त का होई? का त होई का, नीका रही मारी, लेकिन लड़िकन का ना मारा, तुहैं मारा। कबो ना चारा पानी दियती हूँ नाई, आ दूध पिए के दाई 1-1 किलो दूध गटकी जाती है, गटकी गट गट पियती हो। हाँ, भाग का चली जाओ, नाई त अब हम खोल देबा गइया का, उ पटकी पटकी मारी। जानियो, तुहैं का लागत हमार पतोहिया? का पतोहिया? का अम्मा, का पतोहिया? बोले काहे ना? नाही, कुछ नाही। नाही बोली, बोली कहूँ तहीं तो नाही मारे के सिखावत है अपने गइया का, हैं? मारे के सिखावत है, हमन से बदला लिया चाहत है। का सासू अम्मा, एक तो हमरे दखिनाही के मूड खराब है, एक तो हमन का मूड खराब है, ऊपर से तोहार बिटिया भाषण दिए आवती हैं। जाती रही वही दिन, काहे ना जाई दियो, जाई दिया के रहा। हाँ, देखा, गुस्सा आवत बाटे, आवत बाटे तोहरे गुस्सा, तोहरे गुस्सा पे आ थू। हाँ, नहीं त बड़ी गुस्सा उड़ भा बाटी, गुस्सा देखावती हैं, दूध पिए, दूध, दूध पिए, लेकिन कब्बो चौवा चांगर के देखभाल ही ना करे का। अरे जौन महतारी अपने लड़कन के देखभाल नहीं करती, चौवा चांगर के का करी? देखा भौजी, तू से हमारी कौनो मैटर ही नहीं बाटे, त तू हमरे अम्मा के आ दखिनहा भौजी के बीच में बोलौ ना। नकली नकली तक गहना पहिन पहिन पूरे गाँव में रौंदी आवती है और ऊपर से हम्मै डरुआवती है, हम्मै। ए भौजाई, जौन पहिने हन गटैया में पतरा है, लेकिन असली है, असली सोना हो, सोना। तोहरे लोग ऐसा करबू जिंदगी में रोना धोना, और हम पहिनब असली असली सोना। देखी तो बाटा के रोकी, हमारे अम्मा रोकी है, यहाँ का रोकी है, रूपमती गंगाराम कहती या। अपने पतोह के त नइखे थपने से रखी पाई बिटिया, का रख पाई है। सही है, बापे के साथे साथे महतारी के नाव रोशन करो, नाना के नाव रोशन करो। और हाँ, बाबा के ना भुलाई जायो। चुनी राम कई ना, कबा भुलायो ना, वनहु के नाव रोशन कई जाय अपन। अरे तो दादी के नाव बताई दियो, और नानी के नाव बताई दियो, वनहु लोगन के नाव रोशन वोशन हम कई आई। बढ़िया बाटे हो। हे पतैया, हे घुघटाई पतैया, यतने आराम से, यतना संतोख मार के त एकर बतिया कैसे सुन सकती बाटे? खोल दे गइया का, और दौड़ावा यका, आज ऐसन दौड़ावे, ऐसन दौड़ावे ना कि आज एकर सब याद आवे। क्या याद आवे? केहू भी याद आई जाए, लेकिन गंगाराम रूपमती के बिटिया याद कब्बो नहीं आवे। हाँ, हाँ, सुनी थे अम्मा। क्या कहिस बाटे? भौजी, का कहती रही? हमरे बारे में बुराई करती रही का? अरे तब न कही दिया समकट्टा हो के, संभाल के रखे अपने मेहरारू के। हमरे बारे में अगर बुराई दुताई करी है, तो हम उन्हें जिंदा वहीं दफनाई बाई का, हाँ नहीं तो। अरे भले हमार घर बर्बाद भा, हमारे भाई तो इनका भवतारी काटा नहीं शांति बैठती हैं। हमारी एक ठो और भौजाई है, उ तो कब्बो, कब्बो हमार बुरा नहीं सोची थी और कहती रहती है, "बहिनी कैसे तू दिन काटती है, भाग आवा, हम तो दूसर बियाह कराई।" आई भतारी काटी, हमें देखे आघाती है अम्मा, हर वक्त हमें देखे आघाती है, जरती है हमें देख के। हाँ अम्मा, यही के चढ़ावे पे ना हमार भाई वो वैसा बात है। हाँ मालूम है, हाँ। उहे चढ़ा के हमरे भावा के बर्बाद की अम्मा, ते नहीं समझते, बहुत मन बड़की से, बहुत ज्यादा मन बड़की से है, हाँ। अरे पहिले देखत है अम्मा बम्बई अम्बई जाती रहा, हम्मा खातिर साड़ी लावत रहा, कलुआ खातिर बुसट लेके आवती रहा, कबो कबो जूतवो खरीद लावती रहा। आया अभी अम्मा तनिका हमन का नहीं मानती जाना तनिका। हाँ चला कौनो बाती नहीं, वो ना दिया था तो हमरे आटती नहीं है, कौनो बाती नहीं अम्मा, लेकिन कह दिया ज्यादा हमारी बात चलाई है ना, नहीं तो उनका जबानी हम ना खींच ली है तक कहिया दखिना कहे कब रही। अरे अम्मा रिश्ता बहुत जोर लागल, लेकिन अब का करी दूरी हन, नहीं तो मन भाई ना ऐसन मरतन, ऐसन मरतन ना कि बूंद भर पानी में डूबती, चुल्लू भर पानी में नाही। हाँ, हाँ बिगड़ा, कह दे हाँ बिगड़ा, हमारी मर्दा बिगड़ा, हमनी का नहीं, हमनी का भतार जइया बिगड़ी, वो ये समझी है, हमारी भतार हुए चाहे बिगड़ा चाहे बने। हाँ, नहीं तो जैसे लागत है खर्चा पानी उठावती हैं, दियती हैं 2-4 हजार रुपया महीनवा में, आई हैं बड़े तीन पाँच कराए। खजाना दियती बाटी, हाँ। खिचड़ी में कब्बो नाई दिही है तिव तिवहारी। और कहत है या सिनाई हुआ सी। आई जा तनिका हम सीना चढ़ी जाबा, दबाई दबा चियचा। बताई दिहा अपने पतोह से हम कम्मा है नाई। नाई समझी पाई थी अम्मा, चाहे हमार टोला पड़ोसी हुआ, चाहे गाँव गरीब के मनई हुआ, चाहे घर का मनई हुआ, चाहे नैहर के मनई हुआ, चाहे पूरे जवारे के मनई हुआ, चाहे भाई भौजाई हुआ। जब हम नाई कहू के हाली चाली चलाई थी है अम्मा, तो हमारी हाली चाली काहे कब चलावत काहे? हाँ, रिस लागत या बहुत दिवेरी। यह मन कहती है दूध या उठती बाटा चूल्हा पर पलट दी, पूरा पलट। बाप रे, यकर टखुआ पड़ी अलगाई करा में रहत है बहिनी। हम्मे त लागत ही रहा हमार दखिनाही पतोहिया बहुत ही अच्छे स्वभाव का ही, लेकिन अब पता चलत बाटे यकर स्वभाव बहुत गरम बाटे। आ यकरे गुस्सा में जब हम पड़े ना, त हमहू गरमाई दी, गरमाई ही चूल्ही बैठाई का। का पता चला दुधवा उल्टे के चक्कर में हमही के दुधवा उल्टे दिहिस, त झौसी जाए मत दिया हुआ। आए रहन पूछा कि दुधवा गरमान हुआ त दई दे दी गिलासा, बुढ़वा के दई दी और बनवरिया के दई दी। लेकिन इनसे जब पूछब बहिनी त वही हमहू बखानी जाबी। ना पूछी, बादी में थोड़े देरी बाद आई का अपन ही निकाल लिया बहिनी, नहीं त। हाँ, बतुआती अपने मस्त बतुआए रे बहिनी, बतुआए एकांत मा। नहीं तो हम गयनी, तब इनके मइयो गुस्सा लागी, इनहू गुस्सा लागी। नहीं तो घर परिवार वाले जब खुशी रहती हैं तो हमहू बड़ी खुशी होती है। जब हमारे घर का मनई खुशी नहीं है तो हमें खुशी कहाँ से मिली? बूढ़ा का बोलिए अम्मा, इनका मुँह में तो दही जमा रहती बाटे। हाँ, अरे वो, अब नाई हम कुछ कहे चाहित अम्मा, ना कुछ ते हमरे मुँह ज्यादा बात निकलवाओ। जाई दादा जाई, नहीं तो अपने काने से अपने बुराई सुनब हम ही, अपने पतोहिया का मुँह है। हे बहिनी, एक गिलासा दूध कमाने आए हन, चार बात अब सुने के मिली, ऊपर से जवन हमार बुराई होई सुने के मिली, गारी दी अलग हमार पतोहिया। ऐसे बढ़िया हम ऐसे डुअली ना जाई। त बहिनी लोग, भैया लोग, हम जाई थे, अब्बे अइबा कुछ टाइम में। यहाँ पे सब तवली के चैनल के सब्सक्राइब कइ दियो, वीडियो के लाइक कइ दियो, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहा। नहीं अम्मा, कहूँ जाइत नाहीं बाटे, दूध उठावत रहे तो ढक्कन भुलाई गए। हाँ, अरे हाँ, बटुलिया का वही का है। हाँ, तो जाई लई आई रख दी, नहीं तो जानती नहीं हो, कुछ पड़ बड़ी जाई तो बुढ़िया हमरे ऊपर चिल्लाई। ये अम्मा, तहूँ सास हुआ सी, और दुनिया में हर एक सास ही कबो नीक नाहीं होती, बस यतना होती है, कौनो कौनो ऐब नाहीं निकारती है कमवा में। अगर कमवा नीक बा हुआ तो खाई लें चुपाई मार के खाना, ना ऐब निकरी है, लेकिन अगर वह खाना बेकार बना हुआ, काम ही ना नीक भय हुआ, तो ऐब निकरी है। अब बहुत बुढ़िया होती है, चाहे नीक बनाए के दई दे, चाहे बरहो व्यंजन बनाए के दई दे, ऐब निकरी है तो निकरी है, हर हाल में निकरी है। बस यह हमार बुढ़िया नहीं करती है, और कौन अच्छाई है हमरा बुढ़िया में? मने साल दुई साल से हमरे सौतन कहीं हमरे कपारी बैठा रही, कौन अच्छाई बाटे, तू ही बताई दियो। अरे कुछ नहीं अम्मा, हमार तो जियरा के बाटे जेरी, अब कहाँ हम चली जाई, कुछ नहीं समझ में आवती। जाती रहन बम्बई, लेकिन दहिजरा का पुतवा सतीसवा हमें धोखा दी। हाँ, जेलिन तो गवा, लेकिन अब सपनवा में आया हमें डरुआवती बाटे। हाँ, मारे का धमकी देता सपनवा में। तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताएं, हम क्या करें। आपसे भी हसीं हैं आपकी अदाएं, हम इस अदा पे क्यों ना मरें। हाँ, हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें। ला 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 ला। अरे बाप रे बाप, आज केतना रोज से दूध पिए के हमार एतना मन होती, एतना मन होती है, लेकिन ये अन्हरिया केतना जल्दी दूधवा उठाई के, दही बनाई के, घी निकाल के एक किनारे रख देती हैं, कबो दूध पिए के नसीब ही नहीं है। लेकिन ये आज तो हमार लॉटरी लग गई, लॉटरी। हाँ बहिनी, हमार लड़का दूध दूध करे हैं, वन्हन के देबा दू दू गिलास पिए का, आ अपनौ पीबे आज, अपनौ। बाल्टी में दूधवा रखा बाटे, आ देखा गरमौता वही दूधवा, जेका गरम पिए का गरम पी, जेका ठंड पिए का ठंड पी, लेकिन आज पी हैं। ये बहिनी, ये तीन का तीन भौजाई तो जियरा जारे रहती है, लेकिन सबसे ज्यादा तंग जे करती हमन के देखे अघात जे है, उ है हमारी अम्मा। आप सब यह कहत होबा महतारी कहा देखे अघात केहू के, लेकिन हमार महतारी हमें देखे अघाती हैं। यह नहीं है कि सौतेली हुआ, असली महतारी हुआ, सगी हुआ, तब देखे हमें अघाती हैं। कहाँ बाटे रे? ये टकलुआ, टकलुआ रे, टकलुआ, कहाँ बाटे? हे नटावा, कहाँ बाटे रे? चमगदड़वे तोहरे कहाँ बाटे हो? फटफटाऊ लगे, आई जा हले पी लियो, दूधवा पी लियो। अबिन भौजैया नाई हैं। अब्बे नाई तो मम्मिया आई है ना, तो बड़का दूध है पियो तोहरे ई लोग। उ तो वनहरे कहती हैं, जाई का दुई लिया, इतने पिए का मन कहत है तब। लेकिन का बताई वनके लोगन के, अब भैंसिया हई मरकही, अब गैया लत्ती मारती है, अब जाई दूध दुहे मार के भुगुन फुअरी दिया है। ए टकलुआ, टकलुआ रे, कहाँ रह गया रे दहिजरा का पूत, कुलिन का काहे ना लेके आवत बाटिए, हाँ? कही तो बाटा संबुड़ाऊ लोगे चले आवा, नहीं तो आई जाबे ना हमारी गदा रे लोगे, त गदा घतन उछाल उछाली ना मारे, नी त कया अम्मा कया कब रही, नहीं आयो रे, नहीं आयो बहिन, पिए को तया के पी लिया, नहीं तो अब हम पूरा ढकवा ले जाबे। तोहरा ही लोगन के पिए नहीं माराई, हमरा ही पिए बराई जाई। लावा मम्मी, लावा दिया हमें दूधवा। या मम्मी, बड़ा रोज से कहत रहन दूधवा दे दिया, दूधवा दे दिया, चीनी डाल दे मम्मी, लेकिन तू दियो नहीं चीनी डाली का। ए, दूधवा तो चलो ठीक बाटे, चोरी से मिल जाते हैं। चीनिया का तोहर बाप लाके रखे हैं, हैं? उन्हरे चीनी, चायपत्ती, तेल उल कुल भीतरी रखती हैं, बाहरे कुछ रखते नहीं। तोहरे लोगन का अब चीनी दिए जाई, तब लेके आई जाए, हमार चुरकी पकड़ पकड़ झपिया हमारे भौजाई के। जवन मिलत बाटे बेटवा, भगवान का शुक्र कई का पी खाई लियो, ठकुआ लियो, ठकुआ लियो, नहीं तो फिर जान जायो। ई का धौनहरिया नहीं मिली पिए का। अरे टकलुआ रे, वनहरिया कहाँ हईन? हाँ? कहाँ बाटी? संबुढ़ैया कहाँ बाटी? आओ, नटावा कहाँ बाटे? दुई का दोनों कहाँ बाटी नी? हाँ? तू तो ना लोगे, तो लोगन का कह रहन संगरिया लेके आयो। तोहरे लोगे ना गदाऊ लोगे, हमारी बात मनते नहीं। ए मम्मी, मम्मी, चिनचिनवा कहत रही हम नाहीं जाबे। जा तोरे लोग हमें कत्ती लइके आओ, मम्मी झूठा बोलावत होइहैं। अउ त अउ जवन नेटावा बट्टा कहत बट्टा हम नाहीं आइब, हमार मम्मी अपना नाहीं जब पिए पावत हैं दूध उध, तो हमन का कहती हैं। देखा हमारी इज्जत केतना से केतना रहि गा। मने अब हमार लड़िके नाहीं इज्जत करती हमार, हमार लड़िके। त दूसरे के त बतिया बहुत ही अलग है बहिनी, दूरी के है इज्जत करिहैं हमार। ए मम्मी, हमहू को पइपिया वाला दूधवा दइ दियो, गिलास में जनम पइपिया है। मम्मी, हमहू सुरुक सुरुक पीबा, हम ऐसा नाहीं पीबा मम्मी। मम्मी, दइ दियो। ऐसा अखिया का निकाल सकता था कि मम्मी, हमें बड़ा डरी लागत है। मम्मी, खाली हम तुमसे गिलास वाला दूधवा बदला कहा है। कही जुरु कई पूती, जतने डारे के पइबो, वतने तोरे लोगन का कमाई रहती है। डेरी है हम्मा कि भौजइया नहीं आई जाए, आ अन्धे पइपिया वाला गिलासवा चाही। उ अम्मा जैसे लागती है, कुछ लाग वागी बाटे। अम्मा अमृत डारा है, अमृत अम्मा जहर डारा बाटे। नहीं मम्मी, लेकिन तू दुई अखिया ही करत है ना, दोनों मिलन के पइपिया वाला दिया है दूधवा, हम्मा देखा, हम्मा देखा, अब गिर जाई गिलासवा, टूट जाई, त कहबू देखा दहिजरक पुतवा तूर दी। या खोता पी लिया, हुज्जती ना ढेर करा। अगर हुज्जती अतना करबा ना, त पटक का भाई ही मरबा करब, और दूधवा छोड़ लिया भाई। हाँ, नहीं तब। यहाँ धुकुर धुकुर हमारे दिल करत बाटे, अब्बे आई जइहैं हमार भौजइया, त हमार जियब हराम कइ दीहैं। आ तू हयो कि बुलुर बुलुर आंसू बहाई का मगरमच्छ का, आ कुल बात मनुआवे चाहते हो हमसे। हम यहाँ आज तक गंगा राम के बिटिया का बात ही नहीं माने, त तोहरे लोगन का बात हम कहाँ से मानब हो? अरे रे, दखिनाही आई तिया के, तता कहा दी रे, दूध के छुए नहीं देबै, और उठाई का दही बनाइब, ओके बाद लस्सी बनाइब। यह दिया का हुआ, यह दिया? पी लिया, पी लिया, ना पिए खो तो हमें दई दिया वापिस से, हम ढकवा लेबै जानियो। नहीं तो अब हमार भौजाई आई गई, हमारी माई आई गई, तो जाना थी बाटा पीट दी है, पीट। ए मम्मी, टेंशन ना ले, नानी आई गई। हाँ, तू ऐसे है, झूठ बोलत हो ना, गंगाराम का बिटिया आई गई। अरे, वो गंगाराम का बिटिया आई होती, तो अबलिक चुप होती, चुप। वनिका मुँह से अबलिक जहर निकरती, जहर। नहीं, नहीं, मम्मी, हम झूठ नहीं बोली थे, नानी आई गई, नानी पिछवा ताका। देख लिया यह सासू अम्मा, और तो कहत रही, गैया का बेच दिया अम्मा, तोरे गैया मारा कूदती है। अब देखा ही है, दुधवा, दुधवा वो गैया त देती है, वो भैंसिया त देती है, ना चारा लावे का, ना कुछ करे का, खाली बैठा बैठा ही दुधवे घुटकी है। हे माई हे, मने गंगाराम का बिटिया तोहर का कर्जा कुआं में खाई है, तोहर कुछ बिगाड़े उगाड़े ही, जौन बदनाम करत रहत है हर वक्त गंगाराम के बिटिया का। वाह हमार बिटिया वाह। तब बसंता, जब तुहसे कहा दुधवा दुइ द्या बहिनी, चरवा चलाई द्या बहिनी, लई जाई का गैया का, जा सनिया चलाई द्या बहिनी, तब का तोरे मुँह से निकरत है अम्मा, ना हम दूध पीतन, ना हम ई कुल काम करब। आज नाई देखाती तू दूध पियती है या दारू? हाँ, हमरा फरियाती नाई, तनी कम बिलगाती, बताओ बहिनी का पियती ही? अम्मा, ए अम्मा, हम नाई पियत रहेन, ये न रही जिद किए रहिन, त आए रहेन अम्मा, हम नाई पिया खटी लियन पिया। दुइया गिलास हमरे और हाथ हम बाटे, मन रे दुनो मिलन खटी, हमरे बिटिया खटी, अठोर बेटा हुआ जौन बाटे हमरे वका खटी, हम नाई पिया हन अम्मा। नाई सासू अम्मा, वो देखा दुनो गिलास हम निकारी के रखा ही अपना ढकोले खटी। नाई अम्मा, तोका नाई बोला, नहीं हमार नंदी आज दूधवा चरावती रही। हाँ, अब तक रखे रहन दूधवा, हम एक गुइया हुइया के लिए ई दूधवा फारी दिया आज। तो कही था हमार सासू अम्मा, उठाई लिया हम ही चुल्हा में के एक ठो चैलवा, आ दागी कयान का पिछवाड़ा बैलाई दिया तो। कबो कबो हमरे ततना रिस लागत यानी के ऊपर इहा मनी कहा तो वो दूना चुरकी पकड़ी लटकी जाई लटकी। अब गनी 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 गन झलुआ झूली। ई कहा कुतवा सही बात है, ऐसा नहीं मने में कहीं नहीं है, ना काम का ना काज का, दुश्मन अनाज का। मियाँ नी हमरे नंदियन पई बैठती है, दुई का दूना मन बड़वन पे बैठती है। का बा हमार बिटिया? ए बिटिया रानी, काहे एतना उदासी बाटी? दादा खामोश होई का तू आज बर्तन धोवती हो, जैसा लागत है क्या बोले, बोले है कुछ? बोले है तबे बैठी हुआ का बर्तनवा धोवे हमार बिटिया रानी? ए बाबूजी, कही त बाटे हम्मे ढेरी ललकारव ना, ललकारव ना, नहीं जानत ही नहीं बाटे। इज्जत हम बनाई दे, भले हम बिटिया होई तोहरे, लेकिन तोहरा एक करम बाकी नहीं लगाई। तोहरे नाते उ दूनो तीनों मिली आई है यहाँ घरा में। वनहरे तीनों मिलके हम्मे कब्बो सुख से जिए खाए नहीं दिही है। अउरी, तयउरी हमारी अम्मा वंधनी कवाली, तुहू वंधनी कवाली, ऊपर से मजा लिया था, जरिया पनुआ नहीं रगड़त है बाबूजी, कही त बाटे ढियरी हमसे। लाग्यव ना, नहीं जानत ही नहीं बाटे, तुहैं बचाए नहीं पइहाँ गंगाराम का बिटिया जवनी बाटी। थुथुना हऊ, वनिका बार पाकि गए, हड्डी वड्डी कमजोर होई गए। चमड़ा लटक ग देही का, लेकिन ये अबहिन ही मोटकी ललकी दखिनैया वाली देही के मांस गली कर, लेकिन ये अबहिन ये गंगाराम के बिटिया सुधरी नाई है, इनके का हसर हुई बुढ़ापा में। मने हमन के नाती पोता जवान होई गए हैं, बियाह करे लगा त एक्के लगे दू दू लड़िकन का बियाह हुई, आ तू कहती है हमरन का बुढ़ापा में का होई, मने हमन का जवानी चलती है बहिनी। ए बिटिया रानी, तोहरा लोगन के आपन सोचे के चाही कि बुढ़ापा में का होई, तोहरा लोगन के बाटी बुढ़ापा के लाइन में। ए बाबूजी, बाबूजी हाँ, बुढ़ापा यका नाई कहत हैं। अरे देखा ले बहिनी भैया लोग, मने बुढ़ापा यका नाई कहत हैं, त केका कहत हैं बुढ़ापा? हाँ, यहाँ एतना मनई त बूढ़ हो गए, अभी लड़िकन का बियाह नाई किहिन अपने। हमरे त लड़िकन का बियाह होइगा, कुल लड़िकन के लड़िके हैं। कौनो कौनो लड़िकवन के लड़िकवे जवान होइगा हैं, बियाह शादी करे लायक। खाली वही छोटकवा बेटवा के हमरे बियाह नाई भा बाटे। और यहाँ कहती हैं बहिन हमार बुढ़ापा नाई आए। अब कवन मेर बुढ़ापा आई, ना हमरे मोछ के बारी उज्जर होई गए, कि ना हमरे भवही के बार उज्जर होई गए, हमरे मूड़े के बार उज्जर होई गए। हमरे बिटियावा के लागत है मोतियाबिन भा बाटे, मोतियाबिन। हमारी बार का उज्जर नाई देखाती, करिया करिया देखाती है, करिया करिया। एक नाता कहित बाटे अपने बुढ़ापा का ध्यान दिए के चाही, त हमरे बुढ़ापा परी है। हमारी बरवा उज्जर होई गया, हमार मोछिया उज्जर होई गया, भवहिया उज्जर होई गया है, पूरा देही का बार उज्जर होई गया हमारी। देखती हा मुँहा मुँह चमड़वा बटरी गया है। अब कवन मेर बुढ़ापा आई, कवन मेरी मुँह भी दोरिया बानरिया सी। यह जरा कहता एक लात मारी, लेकिन अबहिन नाई मारब, अबहिन फरियस हुए के हमार मन कहती है। हाँ, दिमाग हमारे है गरम, जब तक चाह नाई पीबा, तब तक हमार दिमाग नाई ठंडा, यही ठंडी में। ए दादा, इनका दिमाग ही ठंडी में गरम बाटे। अरे बुढ़ापा वका हम कहित है, जहिया हाथ गोड़ काम ही नाई करिया पाही, जोई का बैठबा खटिया पर दुनो परानी, वही बिटिया कम आई है, जाने बाबूजी, जवन बिटियवन का सुनावत रहत दिन और रात, ता देखा, देखा बिटियवे न ताना मारी, त कहे, कहे का कहे रही बसंतिया। हे बिटिया, जहिया हमारी हाथ गोड़े लुंज होई, गंगारामो के बिटियवा के हाथ गोड़े लुंज होई, वहिया जब तोहरे लोगन से मदति मांगब, तब तोहरे लोग कह्यो कि हाँ बाबूजी मदति मांगे, ना किहो मदति। अबहिन त नाई मदति मांगे के कंगारी पहायन ना हमरी। कंगारी नाई होत है, कगार होती बाटे। बोले त सहूर सीखो नाई, जिंदगी कट गए वैसे। आही रे हमारी दादा, अब बुढ़ापा में हमें बोले का ढंग सिखाई। मनिया कई का खवायन, पालन, पोसन, बियाह शादी किहन, देखा अबहिन तक कमाए खवौते हयन। आ इनके लोग बोले का ढंग हमें सिखाई है। ए गंगाराम का बिटिया, रुकमती हो, बूढ़ा कहाँ बाटे रे? बनवरिया का अम्मा कहाँ बाटे? यह देख तोर बिटियावा हमें चले का राह सिखावती है, राह। चले के राह नाई सिखाईती है, रास्ता चले के सिखाईती है। बाबूजी, इहाँ नहीं तोहरे बोले के ढंग। यह देख हमें रास्ता चले के बतावती है, यह देख हमरे नाई राह चले के ढंगी, हम कहाँ कमाए खवाए, इनके लोगन के अपने से पेटवा भर भर के अपने से बड़ी हो गई हैं। अरे इनके लोग ना भगवान के पावा वनहु के न छोड़े, त महतारी बाप भगवान समान इनका लोगन के इज्जत करी, इनका लोग। लाते हम चाह दे, कब से तोसे हम चाह मांगे रे बादारनवा, कहाँ रह गए रे बनवरिया का अम्मा, कहाँ रह गए? हाँ, न ते नीक है, न तोर बिटिया नीक है। तोहरे कुल मिले हमरे घर चली जाते तब नीक ही रहत, नीक। देखा बहिनी, देखा हमारी बाप जब हमसे जीत ही नाई पाए, तब कहत हैं घर चले जा, बैलावे के लपटियान है, बैलावे के हमनी का। लेकिन जानत ही ना है, यही जनम भाई पैदा भन, तई घर छोड़ के जाई, काहे जाई, हिस्सा लिया बाई, हाँ। हिस्सा दिए से अगर मना किहिन त हम कोर्ट में जाबै, हम इनका लोगन पर मुकदमा ठोक देबै, लेकिन हम हिस्सा लइका मानब त लइका मानब, नहीं त मने बिटियवन का पैदा करा, पाला पोसा के बाद बियाह कइके बगिया दा दूसरे घरे, ई त कौनो बात ही नहीं भाई। हम हिस्सा चाही और हम कुछ नहीं जानी, जब होते दिन और रात भौजाइया ताना मारती रहती है। तोहरे लोगन के यहाँ गाँव है, गाँव है, जाए ससुरा रहो। काहे नहीं हमनी का यहाँ है? जमीन है, जायदाद है, खेत है, माई दादा है, भाई है, काहे नहीं हमनी का कुछ है? या गंगाराम का बिटिया, गंगाराम का बिटिया, कहाँ रह गयू? हाँ, कहाँ रह गयू? बापे के गारी अपने नहीं देवावे चाहती हमरे मुँह ना, तब चुपाई मारी का चहिया हमा खत्ती ले आवो। तोहरे लोग दादा एक कवरी खाना ना देती टाइम से, चाह मांग लिया तो चहिया में नहीं दियती। अगर तू हमरे बापे के गारी देबा तो तोहरे बापे के हम बक्साबी? नहीं बक्साबे। तो यही की नाता कही थी बेटा, कायदा में रहबा तो फायदा में रहबा मुनी रानी। हाँ, नहीं तो। वाह रूपमती, वाह गंगाराम के बिटिया, एक कप चाह तुमसे हम मांगे रहन, आ तू गौवा भर के हिस्सवा चहिया लई आयु। का मेहमानो हमान आवत है का तोहरे? हाँ? अब चाह घरे बना रहा, तो एकर मतलब ई थोड़ी ना है कि अकेला तू ही ढकोलव, हैं? तू पीबा, हमार पतोहिया पीहे, लड़का परका पीहे, नाती पोता पीहे, भले साझ बाटे, लेकिन चहिया त पीहे न वनहरी। अच्छा, त ठीक है, ठीक। घरा भरे क ठीका त लइका बैठी हो ना, ठेका उठाए आयो। हम्मा एक कप दियो, हम पी, और हाँ, ये अपने बिटिया के सुधार लियो, सुधारी। तब से हमसे बहुत ही बाजिस है, अच्छा खूब बाजिस है। मने यह कुल तू सिखाए हो कि बापे के ना छोड़ो, बापे से लड़ भिड़ो। हम नाई सिखाए बाटेन, सीख ले ही बादारन में कान का सीख ले आई। ना काम का, ना काज का, दुश्मन अनाज का। अब दुधवा ढकवली है, तब बर्तनवा माजे के परा, त अब सब याद आवत है, नानी माई सब याद आवत है इनका। लिया ही है, मने तू ही बताई दिया हो, गंगाराम का बिटिया, तू ही बताई दिया। दुधवा मने हमरे पी लिहन, हमनी का मुँह पियटी नहीं रहत है, तोहार पतोहिया त रोज ढकवलती है, हमरे एक रोज पियन, हमार लड़िका पीन, त तोहार दुधवा कुल वराई गए, हाँ? अब भैंसिया गैया दोबारा दूध ही नहीं दियई। अरे दोबारा दिया चाहे तिबारा दिया, दोनों तीनों टाइम दूध दिया, लेकिन बिना पूछे पछोरा घुई आई दी पतोहिया कवने खरती रखे रही, दुधवा का करे खरती रखे रही। अरे उ ठंडी में लस्सी पी, लस्सी ही ठंडिया में। ओकरे और हमेशा जलन छिटकती बाटे, अपने पतोहिया गलती नहीं धरबू, हमेशा बिटिया गलती धरबू। ठंडी में गरमाए गरमाए दूध पिए के चाही, तो उन्हें लस्सी पी है, दही जमई है, घी खाई है। उन्हन के मर्जी, अपने मर्जी के उन्हरे मालिक हैं। त चाहे ठंडी में लस्सी पिए, आ चाहे गर्मी में लस्सी पिए, तोहारी का जाते है। उन्हरे अपने मर्जी के मालिक हैं अम्मा, त तै किया होसे, तै किया होसे, त घरा का नौकर होसे, नौकरानी हम बना के बैठी है। आय, आओ, आ जल्दी से, आ चाह वाह न पियावा अम्मा, आ हमरे संगरिया बर्तन धोआओ, काहे कि जैसे हम नौकर भई वैसे तहू नौकर हो, जब पतोहिया तोर मालिक हुआ। एरियन तकत, एरियन तकत, तोहार जबान बहुत चलत बाटे। चार हाथ का तोहार जीभ भा है। पकड़ तोहारी जीभ ना, हम कहिया खींच ऊंच लेबे, जानी जाया। चटक मटक खाओ के चाही, आ बतियाओ, बतियाओ करती हैं, कतर कतर जबान लड़ावती हैं। लिया ताकन, ताकन तौ, तुहैं का लागती है? तोहरे बोले हम डेराई जाब, मोटका ना भैंसिया हौदऊ, ढलऊ धुनकियो, हाँ? कोहड़ऊ कद्दू, कद्दू कसवती रही, कद्दू कसे तू। एन्हे डेहरिया को लागत बाटे कि हम इनसे डेराई जाबे, डेराई नाई जानती हैं। चंपा कलिया बसंती केहू से नहीं डेराती, अपने माई दादा से नहीं डेराती। हाँ, तबै तो जबान लड़ावती रहती है दिन रात, तबै तो ये ललका जीजी, ललका जीजी, हाँ, तोहरे नहीं गुस्सा आवत, एन्हन का ऐसा ऐसा बात सुनी के। अरे एन्हन का हमरिया, का हमरिया, ये दखिना हऊ, तोहारी लाल लाल थोबड़ा ना तोहरे ऊपर ही अच्छा नाई लागत, करिया करिया हयू। त तनिक ना कायदा में रहउ, करियट हऊ। आ ये ललका ना का मुस्कियाती है, मुस्की काटती है, जरे पनुआ नी रगड़ती है हंसी का। नाही बहिनी, हम जरे पनुआ नी नाही रगड़ी थी, हम इहाँ कही थी है कि कबो नाही सुधरबू, कबो नाही सुधरबू, कहाँ नाही बाटा, घुमची के पिछवाड़ा जरी जा, घुमची अपने रंग में बाउल, उहा वाली है। सही कहत है ललकनी, रसरी जरी जा बोली ना जाए, उहा वाली बाय। यह जरा कहत है कबो कबो कि यही नलमा बांध दी, आ यही बांध का छोड़ दियन है, आ भूख पियास केतना लागा, खाना पानी दियो ना चार रोज। का लागत है तुहा मोटका हौदऊ? का लागत है अगर हम चार रोज खाना नहीं खाबे त मरी जाबे? टेंशन ना लियो, तोहरे लोगन का छाती पे बैठ के मूंग के दाल दरे आ बाटेन हम। अरहरियो के दाल दर देबे तबो चली, काहे कि गरीब बाटे तोहरे, गरीब मटर के त दाल खाते हो। इतना इतना रुपया कमात है हमार भइवा, इतना इतना रुपया हमार बाबूजी कमात है दलाली कई के। आ यानी कई लोगनी कह दिया खाओ, हमन के केराई के दाल खवावती है, केराई के। त का बहिनी, केराई के नहीं त मूंग के दाल खाबू, आ अरहरी के दाल खाबू? देखे हई कब ससुरारी में अरहरी के दाल? ससुरारी में देखे रही चाहे ना देखे रही, तोहरे लोगन त नहीं देखियो अपने ससुरा में ना, कब नहीं देखे हऊ। भतारी कटे लोगे जब होते तब ससुरारी के लइके ताना मारती हैं। ना मारो ललका जीजी, ससुरारी के लइके ताना ना मारो, काहे कि जब से भाई बाटे बियाह यानी के होई का होई, कतना साल होई का होई, लेकिन इतना साल में कबो 2 महीना ना आई रही अपने ससुरारी, त काहे ससुरारी के लइके ताना मारबू? रही चाहे ना रही, वो हमार घर हुआ, यो हमार घर हुआ। तोहरे लोगन के यक्का घर है, त यक्का पे मरबू, हमरे दुई दुई ठो बाटा, यहूँ रहब, वहूँ रहब। तोहरे लोगन के काहे कुछ जाती है? और तोहरे लोगन के इतना दूध मूत नीक लागत है ना, त लुकुआए लुकुआए गरमाई का पिया करो। अखिया खजुरवा रही त केहू कभी मन कही पिया खाई का जाने। अच्छा, त जवन बेचे आवत है वनरा त अखिया समनवा फुलकिया बेचत है, खोंचवा बेचत है, बिना रुपयवा तो नहीं जाती हम छुए कि हम लई लीत बाटा खाई लीती। अरे त छुई है कैसे, मनवा मार देवी लागे हम लियाई जाई है, वो का त पैसा दई के खरीदत। घरा वाले समनवन पे दादागिरी देखावती है, दादागिरी। न दादा के बात अपने माने, और न माई के बात माने, खाली दादागिरी करे आवती है। पतोहियन के समनवा हमें गरियाया ना, अगर ई गारी दिहो, त त जानी जायो, जानी हम तोहारी रुआवा रुआवा उखारब। जरा जाए, तुहैं हम गरियाई रूपमती, गरियाई तुहैं? जैसन तू निकम्मी हो, ऐसा औलाद निकम्मा निकम्मी पैदा किया है यू। ए बनवरिया का पापा, तू कौनो दूध का धोवा नाई हौ जान्यो? जब अपना मनई दूध का धोवा रहत बाटइ ना, त दूसरे पा उंगरी उठावती है, लेकिन ई तू। हजरिया जाए, ऐसन मनइन का मुँहै नाई लागे के चाही। त किया कहती बाटा हो मुनीराम हमरा मुँहै लागौ? तू अउर तोहार बिटिया हमार जियरा जार दी है। और ते, हे गपठी, गपठी रे, रे तक फचफचहिया, हाँ? बिलबिलाती रहत और वखत रोवती रहत, मगरमच्छ का आंसू हमेशा बहावती रहत, तक हरियन, ताकि मर्द के दीदा फूट जाए। तनी भर बर्तन का धोवे की परा जाति जनाई दी सी हो। गाँव टोला पड़ोसी सब यह के देखा है घरिया कि इनके घर में काहे झगड़ा होता, काहे लड़ाई होती है। ए अम्मा, जतिया हम नाई, जतिया तोर पतोहिया जताए हई, जनाया हई। अगर दुधवा हमरा पियती रहन, दुधवा पी लिया देवती थी, थपने तक काहे गाँव के मनई जन। हाँ, गैया का बेचे कहती हो, गैया के संभारे कहती हो, कहती हो, गैया कहियो मरबाऊ कराबी, तुहैं मारे कूदती है हमार गैया, अही गैया के दुधवा तू काया पिया, हाँ? दुधवा के दाई गैया नीक होई जाती है। कुछ नहीं, अभी हम कुछ नहीं जानी तेरे पतोहिया। आज के बाद अगर केहू घर के मनई यक्का पाव जे दूध पिए कहीं, त पहिले पैसा लई लिहा, लई लिहा पैसा। 10 रुपया से लइका 15 रुपया लीटर मिलत है दूध। हजार सासू अम्मा, तू तो लुटवाई देबू। 10 रुपया से लइका 15 रुपया पौवा मिलती बाटे, पौवा। हरिया उहै, उहै रे पतोहिया उहै। अब इहे दिन त देखे के रहि गए रहा, घर ही में रुपया दिया दूध पिया खाती। तोहरे लगन का दूध ही ना, उही ढकुआ ले लिया, पी लिया। दूध का धोई है या जरिया पखानी है। कब तोहरे लगन का छठी में नहीं परा रहा। तोहरे तो छठी में परा रहा ना बसंती। अरे हमार दादा, हमरे नंद रानी केतना छठी में परा रहा कि चोरी चोरी दूध पीता ही नहीं है। कही त बाटा ललका भौजी, अगर हम चिटकैबू, चमकैबू, त तहार जुल्फी पकड़ी हम झलुआ झूला। हाँ, त तहरा दुइ ठे चुरकी बाटे, हमरा दुन जनी पकड़ पकड़ एक एक चुरकिया झलुआ झूलाबे। जानी, वो गन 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 झूलाबे। या बहिनी मजबूर बाटे हनी, जानियो, काहे कि हमार चोरिया होई गा हकुरी, नाहीं त जतनी हमरे दमदार रहे न, त गाँव भरे में कौनो मेहरारू रही नाहीं होई। बुढ़ाई गयन, लेकिन अमीरे क अमीर बनी रहि गयन। हाँ, कबो कबो बुरी नजर लग जाती बाटे मनई के, देखे नाहीं सधाते हैं। आखिर तू सुनावे के का चाहते हो बनवारी के अम्मा? हमरे त नाहीं तुहे देखे अघाइत बाटे। ए बनवारी के अम्मा, चाहे दसवा दुनिया में तुहे देखे अघाए, अड़ोसन पड़ोसन होई हमरे साथ हम बैठी त उठी है, त सखी सहेला मान लियो। हमरे त नाहीं देखे कबो जरन तुहे। अब पता नाहीं केकर नजरी लागी। अब यानी कह दिया मंगरू के अम्मा के देखा नहु के नजर नाहीं लागी, या तो अपन अखिया खोलाई है बेचारा, चश्मा लागा करिया करिया, देखी ना पइहैं साफ है तो नजर कहाँ से लागी। अब आगा भला भाई, हम इनके हाली चाली नाहीं चलाई थी है, आई जाती हम मुहारा दुआरा तो कह दी थी बनवारी के अम्मा बैठा उठाओ, नाहीं तो हम इनके घरे जाता है नाहीं हन जल्दी। जानी के बाटा तीन तीन पतुआ ही ना बहुत नीच होई तो कहीं हो मंगरू का अम्मा चढ़ाई हमरे पतोहिया के। यही के नाते बहिनी, हम दुनिया के ना बोली से बचई चाहिती है। हाँ, दुनिया के बोली नाहीं, सीना में गोली मारती है। हाँ, नहीं तो। ये सखी लोगे, तोहरे लोगन के नाहीं हम कुछ सुनाई के बाटाई। हाँ, नहीं तो हैरान, हैरान, तोहरे लोगन का का लागत है बहिन, गरीब है, गरीब ना है, गाँव भरे के मुँह से अगर केहू के मुँह से सुनी पायन, हमरे पतोहियन का ताना मारत, हमरे बिटियन का ताना मारत या हमें ताना मारत, जानत है घर में घुस के मारब, अच्छा खूब मारब, पुलिस थाना हमें देखे के परी फिरी। हाँ, भले पुलिस थाना जाए के पड़े, हमें जेल में बंद रहे के पड़े, 2-4 साल का सजा होइ जाए, वांदा नाहीं। लेकिन अगर हमरे पतोहियन के केहू ताना मारिस त मारबे। हाँ, नहीं। मतलब कि हमें लागत है बनवारी का अम्मा तू सुनावती ही। तुहे नाहीं सुनाई ते हो, एक ठो लाठे के पतोह हई, उहे ताना मारत है, एक ठो फुलगेनवा के अम्मा जानती हो ना? फुलगेनवा के अम्मा, पुनमिया के अम्मा, ताना मारी है अच्छा खूब, आ चटकीली का बुढ़िया, तीनों मिली बहुत ताना मारी हमरे पतोहियन के। लेकिन कहिया हमरे आँखी खजूरे आवा, हमरे पतोहियन के ताना मारे, देखो उनका लगन के दौरा दौरा ना मारे, त हमहू गंगाराम के बिटिया रूपमती नाई। वाह हमार सासू अम्मा वाह, जेका ढूढ़न गली गली घर का पिछवाड़ा मिली। देखा यह बहिनी लोग भैया लोग, चार मेहरारू बैठी जाती हैं त हुज्जत करती हैं हुज्जत, दुनिया भर का चुगली बतुआई ठहरती हैं। वह काम आज मार बैठ के सासू मम्मी जी करती हैं। देखियो, तोहरे लोग तबिनवा से बतुआत रहे, हमार पतोहिया हमें नहीं मानत जानती, हमार पतोहिया हमें नहीं मानत जानती। अब हमरे ही पतोह का देख लियो, 2 मिनट अखिया खजरवा इनके नहीं रहन, रहाई सी नहीं भा हियरे चल दिही। गली मोहल्ला टोला कुल छाने धारी, अब तोहरे लोगन के घरे आए के पहुँची। सासू अम्मा भुलायो ना, मनही लोगन के घर नहीं हुई, रोड हुए, सड़क हुए। हाँ, भले नीक नहीं है, लेकिन सड़क हुए, चार मनई आवत जाती हैं, तोहरे लोगन के घर दुआर नहीं हुए। बैठी है जाने टंगरी फैलाए फैलाए, ना उठी हो, ना उठी, चलू घरा। ए बहिनी, तो तोहरे लोगन के आगे पीछे का पुछैया रचैया नाहीं बाटे, लेकिन हमरे सवाल जवाब पूछती हैं हर वखती। 2 मिनट कहूँ लेट होइ जात, कहिया कहाँ रही सासू अम्मा, इतना टाइमिया कहाँ लागा तुही सासू अम्मा? ए बहिनी, अब का बताई हम, हम्मा कुछ समझ ही नाहीं आवा। आ का बतइबू हो रूपमती, तोहरे पतोहिए तोहरे पर बहुत शक करती हैं। कहत होइहैं, अगर तनी भर बूढ़ा का छोड़ देबा त जाके दूसरे से बुराई बतवइहैं। है, यही के नाते त कही थी है रूपमती, तोहरी तीनों पतोहिया यकी रहती हैं, तुहाँ छाटे रहती हैं। त यही के नाते कही थी है, संभरी के रहा, नहीं कहूँ के न छोड़िहैं। अबहिन तक ओन्हरे दोनों नइकिन लैला भागी हैं जेवर गहना ना तोहरे लोगनी का, अब की एन्हरे भागी जाई। ए बहिनी, बहिनी हो, तन पिछवा पने ताका, मोटकी के सुने हन जेवर गहना कुल चोरी होइगा बाटे। ई पहिने का है गटैया में तना मोटे हारी, हारी दादा, दादा नकिया में नथुनी पहिने है। देखा हमा होत बाटे अबेर, त हमा जाए के बाटे घरे, जानियो? ए, नहीं तो तोहरे लोगन से ना हम बात ही नहीं कर सकी थी अउरी। हमरे पतोहिए निके तोहरे लोग हमेशा निशाना पर रखे रहती बाटी। नीक पहिने तो बेकार, बेकार पहिने तो बेकार, तोहरे लोगन निके ना कबो ना मनी भरे वाला नहीं। हमार पड़ोसन हो, तोहरे लोग देखत जा रहबू, हर वखत जा रहबू। और क्या कह दीस, अगर हमरे पतोहियन का जेवर गहना चोरी होइगा, त हमार पतोहिया नहीं पहिन सकती, हमरन के गरीब समझाई का? हाँ, नहीं तो मंगतिन होई, हमरे मंगतिन। हमरे पतोहियन के खिलाफ हर वखत तोहरे लोग हमारे कान भरत है, चाहे हमरे पतोहियन के पता चला, बताई दिहन कहियो ना, त तोहरे लोगन का चुरकी पकड़ पकड़ इहिम घसीटिहैं, इही अगिया में हमार पतोहिया ठंडी में ही जार दी है। आनर गाँव का चश्मा हो, आँख खोलाई है तबो ढेर बिलगाते बाटे। जाए का डॉक्टर के देखाओ, डॉक्टर के। हमार पतोहिया नकली नाई गहना पहिनती, असली पहिनती, असली। एक बारी नाई हजार बेरी कहा हन तुमसे, जब तोहरे असली गहना होइ जाई तब पहिन के घूमे गाँव भरिया में। नकली नकली डुप्लीकेट पहिन के घूमती हो, गाँव भरे में हमार इज्जत बाटे। इज्जत का हमरे ना ख्याल ही करा करो, नाई तू तो माटी में मिलाई देबू मटका पतुआ है। हैं? जब असली जा का हो सासू अम्मा, जा जा करती हौ? आय कहाँ जाई? जा जा नाई करी थी, जब असली गहना तोहरे पास ही रहा ना, त जब तू नाई पहिन का निकरी गाँव भरिया मा। अब आज जब तोहरे पास ही नाई है, त डुप्लीकेट पहिन पहिन देखावत ही गाँव भरे मा, हमार इज्जत माटी में मिलावत ही। तू ही बतावा, गहना चाहती है हमसे असली के फिर से गहना। बोले त बाटे नहीं, अब की गोहूँ हुई जब गोहूँ बेच बेच तोहरे लोगन खातिर हम खरीद दिया पाए। आय, पच्चीसन बीघा खेत हमरे बाटे, गोहूँ कुलिन का बेचब, सब जनी गहना आई जाई। अरे हाँ सासू अम्मा, जानी थी बाटा हमहूँ। ये सासू अम्मा, ये हम खातिर घुघटा ही खरीद का लाए रही कहिया, जा हमरे पास ही जेवरवा रहा तब चोरिया नहीं भय रहा। रखा रहा, आज बड़ा मन कहिस सोने का गहना पहने का, त सोनवा त नाई है, कहन पितरिया पहनी ली है। नहीं तो जैसे भूख लागे पर दाल भात चोखा रोटी चली जाती है ना, वैसे मन कहे पर त चाहे पितरी हो, चाहे सोना हो, चाहे हीरा हो, कुल मनई पहन लेती है। आ नाई मनी रहती है त चाहे तू मोती ले आवा, हीरा मोती, तब ना पहिनब। आ तू मुड़िया निचवा काहे के बाटू, हाँ? तोहरे इज्जत का इतना खौफ बाटे, त अपने बिटियन का काहे ना ससुररिया पठौती हो? कुल चीजिया में दादागिरी, कुल चीजिया में दादागिरी। कहा मटका पतुआ, तोहरे लोगन के कहे त कबो गई नहीं हमार बिटिया वे। हमरे कहे जइहैं, हम त पैदा केनी है कहिहैं, जब भयवे ही रहतीन त हमहू यहीं रहब। कहा झगरू का अम्मा, बहुत कर्कश मामला लागती है नहीं? ऐसन त हमें लागत या कबो कबो कि जैसे ससुइये पतोहिया यहीं पटकौवल कइ ली हैं। ए माई, ए, पटकौवल बादी में करिहैं, ई तोहार चुरकी हुआ का होई, हमरे मुँह पे आवत है, मुँह पे। देखती है, एक तो आँख हम खोलायन, ऊपर से आँख हमार मुनान है तोहरे बारे से। हटावा अपन बरवा, हटावा। मने का जरूरत है बुढ़ापा में तत चुरकी राखे का? हैं? सहूर तहा नहीं बांधे छारे का। रे मोरी दैया रे दैया, यतना कसका तू गटैया घुमाया है, जैसे लागत ही बाटा कि उल्लू। आय सासू अम्मा कचकचवा घात न तक तक उपाटियो। चलो, चलो अच्छा घरे चलो। है नहीं तो अपने कई जतिया है ना जनाओ। अब घरा नहीं चलबू तो जतिया यहीं जानी जाई, जानी जाए अब तू। हाँ, हाँ, ठंडी मौसम चलत है, ना घरे कौड़ा बरबू, ना कुछ, ना लकड़ी काट के लइबू तोहरे लोग। त कौड़ा कहाँ से बरी? और घरा लइके जाते हैं, आग बाटा हम तापती रहन, त हम घरा लइके जाते हैं। अच्छा ठीक है, हम जाब लकड़ी काट लइबे। चलो घरा तू कौड़ा बारव। हाँ नहीं तो अब घरा जब बराई कौड़ा त घर भरी तापे। इतना एंगल में जन मुड़िया घुमाए हऊ ना सासू अम्मा, टूटी जाई तहार गटई। नहीं ती चलो घरा, हाँ, आ सोच कइलो गटैया, बेबू चिगई ना, त फिर जानी जाए, ऐसे टेढ़े रही हमेशा। आगी लागाई जाए। अब यन्हा हम कैसे बताई कि हमार गटई ऐसे टेढ़े होई गया, सोच वही के नाव नहीं लेता है। चलो घरे चलो, देखी कौन लोना रखा हो घरा, चलो घरे। बड़ी मनबढ़ सास पतोह का जोड़ी है दादा, दुई कई दोनों तो बिधुआई जाती है, जैसा भूकंप भूडौल ले आवती है दोनों। अरे मोरी मैया हो मैया, देखा इहा, गोहूँ, गोहूँ धोए धोए, कुरई हा लाए लाई है, आ कुली कौआ वे जुठार दीहिन। बताइए नाहीं का भा बाटे आज? हाँ, काहे उदासी है ऐसे? ऐसन लागत बाटे कि जैसे केउ गुम होई गा है, लापता होई गा है। भले भले, भले भले आँख से आंसू गिरत या मोती बनी बनी। हमारा जियरा कहत है सोना पहिने, जकरा नकलियो नकलिया पहिन सकत है, हमारा तो नकलियो नाई है, हमारा असलियो नाई है। अगर एक बेरी हमें मुंबई जाई का मौका मिलत, जवन बम्बई है ना, तवन ढूंढ ढूंढ अच्छा ख्वाबे हम मरते। ये हमारी बहिनी, ललकना तोहरी मन कहत है सोना पहिने, हमरा मन कहत है, तू तो नकली ताना दई दियो हमें, हम पहिना देखी। एतना सुध बुध खोए हयो कि भुलाई गई कि गौवा जवन डारे है धोए धोए, तनी भर घाम निकरिया पे कौवा कुल जुठा दिस, फिर सब धोवे का परी। अरे दादा हो दादा, अरे हमार दादा, हौ देखा, हौ देखा कौवा का करत है दादा, ई का करत है? अरे हमार दादा, ई गहुआ पिसावे का झुरवाई का, आई हमारी पतोहिया देखई है, देखा कहाँ नहीं बाटा। जब मनिसा काम नाई करत दीदा, कामे में लगबई नाई करी, त काम शुद्ध कैसे हुए? आय? हे ललकी पतोहिया, ललकी पतोहिया रे, सुध बुध खोए है, का करे आदि मा मगन है, का करे आदि मा? देखती ना है नीचवा का हुअति बाटा, देखती नहीं है? हाई देख रे अम्मा, हाई देख, ई का हुअत है अम्मा? ई त गहुआ धोवा है ना? आ ई काया कौआ खात है महतारी? नहीं देखाती है? हाँ, मोतियाबिन होइगा तोहरे आँखी में, तोहरी आँख हम फोड़ दी अगर ना भाई हुआ मोतियाबिन ने तो। महतारी काटा नहीं ते। मने अपने आँखी देखाती है कि कौवे खाती हैं, ललकी पतोहिया हाकत नहीं है ई के नाते। आई वो हमसे सवाल जवाब पूछे, कलेक्टर भाई वो कहूँ का? ये अम्मा, जब तोरे पतोहिया के ना गलतियाँ रहती है, त कबो अपने पतोहिया गलती नहीं धरते। हर वखत हमन का डांटत है, बोलत है, गारी दियत है। देखत है तोरे बेटउआ के लगा 1 रुपया नहीं बाटा है, यहाँ तक कि बंडिया फटा है, बंडिया, बंडी खरीदे के रुपया नहीं बाटा तोरे बेटवा के लगे। आ ते सुनावत यस है, जैसे लागत है ते हमेशा हमन का कर्जा खवाए रहत है। देखी था तुम्हें बाद में हम देखी थी, पहले अपने पतोहिया से निपटी, आखिर में काहे उदास बैठी है। तुम्हें तो मार देबे दहिजरू के पूत, तोहर भुबुन न फूट के तक है। हे, हे ललकी पतोहिया, हे, काहे ना सुनत है रे? हे, हे ललकी, ललकी रे, हे, हलवैया कई बिटियावा। का हुआ है सासू अम्मा? का हुआ? हाँ? काहे से चिल्लाते बाटे? आई देखो दादा, नकिया उठ के कहाँ चला गया निकाय? तनी घड़ी में फायर होई गई। का बात है, काहे तो ऐसा फायर होती है? हाँ, केकर गलती है? गलतियाँ बताई दे, केकर है, केकर नहीं है। ए सासू अम्मा, अब कह दो कि हमार गलती नहीं है, कह दो सासू अम्मा। अरे तू आ तोहारी बेटवे मिली के, आ तोहारी मर्द मिली के हमन के इतना बिलवायो, इतना बिलवायो, इतना बिलवायो कि बने लायक छोड़े नहीं कहूँ। तोहारी बेटवा बियाह कइ के लावत है, घाटा केकर हुआ त हमनी का। अगर ये अपने बेटवा नी के नहीं ठीक अपने से रखे आयु, त तुहे पतोह रखे का अधिकार ही नहीं बाटे। सासू अम्मा, या तो हमें जेवर हमारी चाहिए, या तो फिर हम ई घर छोड़ के चली जाब। का बात करत है रे पतोहिया, एक ठो जेवर गहना खातिर ते घर छोड़े के बात करत है? तोरे बगैर घर हमार उजड़ी जाई, उजड़ी। अगर ते चली गए त दखिनहिया जाई, आ दखिनहिया चली गई त मोटकी हो जाई। मतलब कि तीन तिकड़ महाबीकड़। उ त शुक्र मनावा चौथकी पतोहिया नाई बाटी, नाई तू चौथा में चौपट होई जाती। ए जीजी, काहे इतना ललका जीजी भड़की हैं? अरे वह जेवरवा चोरी होई गई कि नाते भड़की हैं। अरे तब कह दियो ना, जवनी हम पहिने हनी लई लिए। अब कुछ हुआ तो हमारा मर्द गलती है, जाना कुल गलती है हमारे, बात है हमारे। जानत है जीजी, आज सपना देखेन, आ सपना में हऊ मनावा हम्मई कहती रहा, त करिया है, कलूटी है, तबे त तोरी मर्दा दू दू बियाह कई के मुंबई से आवा रहा। ऐसन कुछ नहीं होती बाटे। हाँ, सबसे सुंदर तू ही हो घरा मा। चमड़ी नाई देखी जाती बाटे, मनइन का दिल देखी जाता बाटे, दिल कैसन है, कैसन नाई। हाँ जीजी, लेकिन मनई का नाई आवती समझी मा। ये अम्मा, तीन का तीनों बौरान है, काहे ना लाठी वाठी ले लेते, मारते अच्छा है खूब। आय, एनन का रुपया चाही, पैसा चाही, जेवर चाही, गहना चाही। आई देखा बुआला त किया बाटे बीरेंद्र भैया। ये बीरेंद्र भैया, तोहरे गलती की वजह से कुल भा बाटा, अगर हम फॉर्म में आए ना, त तुहे मारी मारी का फुलाई दिया बाई। अब अहिना कही कौन कम मारे बाटी तोहरा ई लोग, मारे तो अच्छा खूब बाटी। ए सासू अम्मा, कान खोल के सुनियो, या तो हमनी के हमारी जेवरी चाही, या तो बीरेंद्र का घर से बेदखल कई दियो। एन्हे जब अपने आँखिया खजुरवा देखी थी तो छोटकनी बड़कनी हमें याद ही आवती है। नाई जाबे, यहीं रहबे। क्या करे कपारी बाटेन, हमरे बापे के जमीन हुए, हमरे बापे के घर दुआर हुए, जेतना हमरे भाईवन का हिस्सा है घरा में, उतना हमारा बाटे। केहू के माई फौलाद पैदा नहीं कहाई कि हम घर से बैलाई दिए। मतलब कि ते अपने भाईवन का कहते बाटे आए? हाँ, त बेटा हमहू देखाई दीत बाटे हमार बेटउआ फौलाद है कि नहीं। आज तुहे घर से बेदखल कराई। ए पतोह रानी, पतोह रानी, तनी भर कौन का बैलाई दिया, आ फिर से गहुआ धोए के डार दिया। नाई त खाए लायक नाई रही जाई। जानत हौ सबेरे सबेरे कवनी काम करत है कौआ, जानत हौ ना? हाँ, जानी त बाटा। हाँ, त जानी का अनजानी काहे बनत हौ पतोह रानी, त उहा होई गा। ना कि ना रहे मेहरारू निकलता। आगे कुछ बोले ना, नाई त हम तोहरी इज्जत बनाई देबै, जानी जाए। आ गए, आ गए, दिल चुराने आ गए, करके मीठी मीठी बातें आपको अपना बनाने आ गए। हेलो बहिनी लोगे, भैया लोगे, बाबू लोगे, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही सलामत होबो, अपने घर में होबो, ऊपर वाले के शुक्र बाटे। तो बहिनी लोग, भैया लोगे, हमार पतोहा आप सबके नाम बोले जाती हैं, तो आपन आपन नाम सुनब धियान से, ठीक बाय? बोल रे पतोहिया, बोल। बोलते नहीं, काहे नहीं बोलत है रे? बोली थे सासू अम्मा, तू तो कुल चीजें में घाही करे रहती बाटी। मीनू देवी जी, आपके शुक्रिया। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। आरती जी, आपके धन्यवाद। बालकेश जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सुप्रिया जी, आपके धन्यवाद। अब्बास अली अंसारी जी, आपके शुक्रिया। रीता कश्यप जी, आपके भी शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, बहिनी लोग, भैया लोग। कादिर शेख जी, आपके शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके धन्यवाद। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। अनीता चौधरी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। कुलदीप कनौजिया जी, आपके शुक्रिया। सिया राम जी, आपके भी शुक्रिया। सीमा देवी जी, आपके धन्यवाद। रानू पटेल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया। रोशनी विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। पिंकी तिवारी जी, आपके धन्यवाद। सोनू खान जी, आपके भी शुक्रिया। सुधांशु निषद जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। साहिबा जी, आपके शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके धन्यवाद। शिवा कुमार जी, आपके भी शुक्रिया। शमीम शेख जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। रेणु श्रीवास्तव जी, आपके धन्यवाद। राम किशन यादव जी, आपके शुक्रिया। संगीता विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। आशु सिंह जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। हाँ तो बहिनी लोगे, भैया लोगे, इहे रहा कमेंट वाला नाम, जौन की हमार बड़की जीजी, हमार बूढ़ा, हमार ललका जीजी बोल दिहा बाटी वीडियो मा। आप सबसे अब इहे हमरे कहबा कि आप सब चैनल के सब्सक्राइब कर लियो, वीडियो के लाइक कर दियो और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करो। और हाँ बहिनी लोगे, भैया लोगे, जेकर जेकर नाम नहीं बोल गया है, उनका उनका नाम आगे बोल जाई। और हाँ, वीडियो का शेयर करे ना भुलावा जाई। बहिनी लोग, भैया लोग, बिल्कुल ना भुलावा जाए, चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाई। और हाँ, आज तो हमरे जाई की बाटे, आज के लिए इतना ही। लेकिन बहिनी लोग, भैया लोग, आगे मुलाकात होई। आप सब वीडियो देखब ना भुलावा करब और एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर ही करब। गंगा राम के बिटिया रूपमती आप सबसे वादा करती हैं कि कमेंट वाला वीडियो आवा करी, आवा करी। तो आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात आप सबसे अगले वीडियो में होई, तब तक के लिए